कि धनतेरस के बर्तन खरीदे का। अरे ललका जिज्जी, कौनो जरूरी ना है कि बर्तन में खाली खरीदो, पैसा कौड़ी रहे तो कपड़ा लत्ता, चीज गहना चाहे जवन खरीदो। दखिनहिया सही कहत ही, धनतेरस के तो चाहे जवन चीज खरीदो, लेकिन हमरे सबके तो बर्तन में भरे के पैसा ना जुरा, तो और का लिया जाई? अरे बड़की जिज्जी, तू काहे चिंता लियत ही? तोहरे पैसा क कौन कमी है? हमरे पैसा क नाई कमी है, लेकिन तोहरे दुकानदार रहे तो एक्के दुकानी पर हियाँ कुल लूट लीहैं। इतना महंगा बर्तन बेचत हो, कुल पैसा हमार इहूँ ओराई है, तब हम और कौने दुकानी पे जाब? अरे बड़की जिज्जी, महंगा नाई बेचित है, लेकिन महंगा होता है बर्तनवा, तो तुहें हम सस्तम कैसे दे दी? अरे बड़की जिज्जी, इनके कुल दुकानी से 10 रुपया महंगा रहत है सामान। अरे 10 का ललका जिज्जी, इनके बीसों रुपया महंगा रहत है कुल दुकानियन से। अरे बहिनी, सामनवा जब हमार ब्रांडेड है तो महंगा रहबे करी सबके दुकनिया से 20 रुपया। अरे ऐसे तब की कही के ब्रांडेड दिए रहो कुकरवा, पुचुक पुचुक गए, कुल कान कहाँ गए। अरे तू कवन मेर माजत धोवत ही कि कुकरवा पुचुक गए?